मुनरी हेराने, चुल्हिया दुआरे मोर मुनरी। मोर मुनरी हेराने, चुल्हिया दुआरे मोर मुनरी। ननदी रानी हो जउ पाए हुआ तो दई डारो, नहीं दर जाबो, दरबार जाबो, अपने भैया के संगे सुताई जाबो मोर मुनरी। मोर मुनरी हेराने, चुल्हिया दुआरे मोर मुनरी। मोर मुनरी हेराने, चुल्हिया दुआरे मोर मुनरी। ननद रंडी हो जउ पाए हुआ तो दई डारो, नहीं दर जाबो, दरबार जाबो, पुलिसवन के संगे सुताई जाबो मोर मुनरी। मोर मुनरी हेराने, चुल्हिया दुआरे मोर मुनरी। अरे, हमारी अखिया काहे आज फरिकत है? जैसे लागत है कुछ अनहोनी हुए वाला है, लेकिन अबहीं तक कुछ पता ही नाहीं चला कि कवन अइसन घटना घटा है। अरे जीजी, पूरा इज्जतिया तो माटी में मिल गए। इज्जतिया माटी में मिलाए दिहिउ सभे पचन मिल के। एक ठू नंद रही, लेकिन ओका कब्जा में नाई कइ पाई। दिनों रात घुमायु, दिनों रात घुमायु। ई नाई देखियो कि कहाँ जात ही, केकरे लगे रहत ही, केकरे संगे उठत ही, बैठत ही, इतना नाई सोचियो बाप। आज देखो पूरे गउँवा भर में तहलका मचा है, तहलका देखो चाहे। कवन बात होइगा हो ललिका बहिनी, काहे नाई साफ साफ बतौतियो? तोहरे जनी तो साफ बतइबे नाई करतियो कि कउनो बात साफ बताई दियो। आधा कहबू, आधा मुँहे में लिहे रहबू। बताओ साफ साफ कवन बतिया भई? अरे हमार जीजी, वह जवन बूढ़ा के बिटियावा रही नाई, कहत रही ज्यादा खाई लिहन है, पेटवा फूली आवा है। अरे बाप, ओकर दिना लागत है होई गवा है। जाए के देखो कैसन रुआवत ही बिलिख बिलिख के। हम गयन रहा घरा बपई, उ मियर के वही अंगनवा में छटपटाई छटपटाई के रुआवत ही कि अब हम कवन बात कही तुहसे। चलो तो हो ललिका बहिनी, चलो, चलो तनी देखी, बलावे परी एम्बुलेंस। भतार काटी त इज्जत मारिस लीलाम कइ दिहिस। उ पोपटहवा रही जरिक पूत, और जैसे जान पड़ता है कि ओकर जवानी चिटका है, ओकर जवानी में घुन लाग जाता ही जरी पूत का। कहिया घुन लागी, कहिया उछिंदिर होई के जाई दही जरिक पुतवा। एका भगवती जगदम्बा लूट के लइके नाई जात ही। ए जीजी, अरे आपन गलती दियते नाई हो, और काहे पपटाहे के गरियावत ही दादा? आखिर पपटाहे कहिन काओ? हाँ? जाओ देखो जाओ, चलो हमहू चलित हम सथवा मा। हाय रे मोरी मैया, बूढ़ा, बूढ़ा हो, अरे ई कुल हम काव देखित हन दादा? हाँ? ई तोहार बिटिया कवन करम किहे हई बाप? मने बताओ ले हाल, आखिर दुनिया मा रही कि दुनिया धस जाई? हाँ? बताओ, काहे नाही कुछ बोलत हिउ? जाई दादा, हम यही लागे ललका जिज्जी के, दखिनाही जिज्जी के, बड़की जिज्जी के बलाए लाई। औ देखी कहाँ ही नरवा काटे वाली, वहू के बलाए लाई बपई। अरे नाही रे दखिनाही दुलहिन, गउँवा भर मा हल्ला होइ जाई कि ओकरे बिटियावा के बिना बियाहे के लड़िका भवा है पोपटाहे के जनिमाले। आँय, ई पोपटहवा दहिजरी पूत जवन ले किहिस तवन ले बढ़िया ही किहिस है। ई नाई कहिस कि वहू के इज्जतिया बचाई देई। एतना एकरे समझिया मा नाई आवा है दादा, मारिस इज्जतिया के लीलाम कइ दिहिस। हाँ, हाँ, मने काहे नाही, हाँ नहीं का? मने का हमें कहबा तू? का कहे लायक कहियो? आपन त देखे नाई रहियो कि आपन देखे हो, दूसरे के नैहर सासुर, जवन कुछ नात बात में हुअत है, तवन उतिन डरबा, भतारी काटो, अब नाई देखतियो, देखतियो नाई कि तोहार बिटिया कवन करम किहे हई, बगैर बियाहे के लड़िका हो आवत ही, बताओ हमें, हैं? बताओ, मने बगैर बियाहे के। अरे भौजी, अब तोहरे पचन त वैसने कहबै करबौ। ई नाई न कहबो कि अब गलतिया कइ लिहे है चंपा बहिनी त तनी बर्दाश्त कइ ली। एतना नाई सोचत हिउ भौजी। अब हम गलती कइ लिहे, एतना भूख लाग रहा, हमें खियाइन दिहिन नहा पपटाहे, त तोहरे पचन के ताना मारे को होइगा है भौजी। आय, कम से कम हमरा इज्जतिया के ख्याल किया करो। आ चुपाई मारे भतारा काटी बिटियावा, चुपाई मार, नहीं तो इहे डंडवा देखत हिस खड़ियावा है कोनवा के, मुँह में खोस के उल्ट दिया भाई। भतारी काटो, रोज जात रही फैशन बनाई के, देखावे जात रही पपटाहे भतारी के, कि देख ले पोपटाहे भतार केतना सुंदर हीन। भतारा काटो, लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर, जवन सामान घटत रहा, तवन लाए लाए वहाँ से चोरी चोरी दियत रहेन। आज भतार काटो, यह चोरी नतीजा दिहिन है हम्मे। अरे त मुड़े बैठा लिया, हमार बहिनी हुआए, हमार बहिनी हुआए, एक ठो गिलसवा ना धुआवाए, नाही तो हथवा खिस जाई, जंगरा में घुन लाग जाई, जंगरा ना खिस जाए, तब काव करबाओ, हैं? काव करबाओ? जाओ खेलाओ, लई जाओ केहू दुआरी पा, जौन दुरियाई के भगाई देई। तोर बिटिया केउ पूछी रे भतार काटी? केउ पूछी? बताओ हमें। बहुत पूछे वाली रहिस, बहुत चकला मारत रहे कि अरे हमरे बिटिया के अइसन केहू नाई है, हमरे बिटिया के अइसन केहू नाई है। मने हाँ जीजी, बतिया तो सहिए कहते रही। अब उनके बिटिया जैसन किया है, बताओ, बगैर बियाहे लड़िका होवाए के जइहें ससुरारी में, तो केतना बढ़िया नाम कमइहें, उहो पोपटाहे जनमल, हैं? बताओ, कैसन सटा है, जैसा लागत है कि दुनो मेहरी मरद हुए। यही मेर के सट के खड़ा है, इतना नाई लज्जा शरम है दादा, सारा घोर घार के पिए हैं। तोहरे जनी बहुत बोलत हिउ, यहाँ देखत हिउ कि हमरे चंपा के तबियत सीरियस है, और तोहरे पचन खड़ी होई के मजा लियत हिउ। इहो नाई कहत हिउ कि तनी करिहाव दबुअट दियाई, गोड़ हाथ दबुअट दियाई। भौजाई राखे कवन फायदा है, हैं? ऐसन भौजाई का लइ जाए चूल्हा मा झोंक दियाई। पोपटाहे, यक्कई मा भलाई है तोहार, ठीक है? यतना ही सहूलियत है, जैसे लड़िका होई जात है, दुख तो गढ़ुआइन है, एम्बुलेंस का जरूरत है नाई है कि एम्बुलेंस का जरूरत है? तब ऐसन ही है कि जैसे लड़िका हुआ है, तैसे तू माला पहिराए के चंपवा के लइके जाओ अपने घरे, लइके जाओ, हमरे घर मा कौनो जरूरी नाई है। ऐसन भतार काटो के राखे, मने बताओ, सीना पे चढ़ के एन्हे हम खियावत रहेन, तौने का आज भतार काटी हमें सजा दिहे है। ई बिटिया हुआ है हमार, ई बिटिया बन के रही भतारा काटी। हे, गरियावो ना ज्यादा, समझियो? आखिर जब हम कही दिहन कि हमरे जनमल लड़िकवा हुए, तब काहे नहीं तुहरे मानत हियो? टिकुलिया लगइबे किहिन है, मलवा पहिराई देइत हन, लइ जाइत हन हम अपने घरे। हैं? तोहरे बहुत बोले लागिउ है, काहे इतना बोलत हयू? बड़की जीजी हो, या बड़की जीजी, अरे देखतिउ नाई, कैसन चपर चपर बात करत है, हैं? जैसे लागत है कि बियाहा मर्द हुए बपई, हैं? और खड़ी होई के बूढ़ा टुकुर टुकुर वकर मुँहा ताकत हिन। ई नाई कहती कि उहै उठाए के लतिया मुँह में खोस दियाई। अरे दखिनहिया, जनतिस नाई, अगर जब कहूँ बूढ़ा इटिर पिटिर करिहैं, तो यह करम का तो पहुँचाई दिहे है वनके बिटिया के, लेकिन छोड़ के चला जाई, छोड़ के चला जाई, तो जिंदगिया भर वह एक ठो लड़िका जहुआ लइके जिंदगी भर चुम्मिहैं चटिहैं, लइके जइहैं वही दुआरा पे मंच सजाए के वहीं चुम्मिहैं, जतना चुम्मा चाटे के रही, भतरा काटक सुन्नर रही। हे भौजी, कम से कम एतना तो मनाए दिया कि हमारे लड़िकवा सही से होई जाई, तोहरे पचन के घरा से हम चली जावे भौजी, लेकिन ऐसन टूट सराप ना दियो हमरे दोनों जनी के। एतना टूट सराप दिए से बहुत भगवान अन्याय करे लागत हैं ना भौजी। अब जबनिया ना खोलियो भौजी। देख ले बाबू भैया, तोहरे पचन अपने अपने बिटिया बहिन के मूड़े पर ना बैठायो। अगर बैठैबो किहो तो निगाह गड़ाई रहो, अगर निगाह नाई गड़ैबू तो का पता चली कि बियाहे के पहिले खेलावत लइके जइहैं, तब ओकरे बाद में फिर बियाह करिहैं। ठीक है, देख लेव भैया, एक ठो हमरे नंद हई, तवन ये करम कइके आई है। बताओ, एम्बुलेंस बलवाई कि एन्हे भतारी काटो का घर मा महकी निकाल देई। तोहरे पचन भैया, कमेंटवा में कुछ बताई दिहो कि का करी, इनके साथे हम कवन सलूक करी, हैं? कवन सलूक करी, इन्हें मार देई कि छोड़ देई? दोनों महकी कमेंट में बता दिहो कि यही करो, तवन करम हम इनके साथे जरूर करब।